मटकीवा दाल में डार दई? बनाए नहीं ले, जौन तुम्हारा पचे के मन करा, जौन बनाए ले, हमरे कुछ समझ में नहीं आवत। का होइगा सासू अम्मा, काहे नहीं समझ में आवत? ऐसे तो रोज टकर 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 बतावा करतू रही, ई नहीं ऊ बनाई लियो, ऊ नहीं ऊ बनाई लियो, हऊ नहीं हऊ बनाई लियो, आज का होइगा? अरे सासू अम्मा, आज अपनी बिटिया के याद में खोई है। अब दो तीन रोज से हुआँ रही गुठला बच्ची खिया, त याद तो उबई करी। अरे चिंता ना करो सासू अम्मा, अरे खिचड़ीवा म तो उबई करिहैं, काहे टेंशन लेतू है, काहे अपन जौन है कि जियरा जलौतू है, टेंशन ना लियो। बता, पालक बनाई लई, का खइहो, का खाए का मन तुम्हें बताओ, अच्छा वह बनाई लई। जाओ तू सब जनी बनाए लिया, उहे खाए लिया। काहे टेंशन में? बात बात कराई देई का गुठला बच्ची से? कुछ पिरात है का? हाथ गोड़ ओड़ पिरात हुए तो दाबे दई, हैं? कुछ टेंशन में हुए तो बताओ फिर। अगर दवाई करावे के, चलो दवाई कराई दई। नाही, कुछ हमरे पिरात नहीं। जा तू सब जनी अपन अपन काम करो, जाए भैंसी के चारा पानी वानी ना करे हो तो करियाओ, गोबर करकट करियाओ। अब हमरे कुछ समझ में नहीं आवत, जौनी रोज से गुठला खिया से आए ना, हमार बहुत ज्यादा, बहुत जोर टेंशन सताए। का जानी बिचारी कसक रहत होई, कसक ना रहत होई। दो तीन रोज हम पंचे रहन, रवैया देख ली ना घर का माहौल, माहौल कुछ सही नहीं लागत है। छोटू दामाद कहिया समझे के चाही, लव मैरिज करिन है, अब वो नहीं समझत है, का करी? जब देखो जब मार पीट दिया था, हमारी बिटिया के ऊपर हाथ उठाई दिया थे, मगर फिर भी हमार गुठली बिचारी रहत है, चाहे जस रहे। अरे तो सासू अम्मा फिर का करी हो, ई तो सबके घर घर लीला, का अपने घर नहीं हुआ थे का? हमरे घर तो वह हाल, का हमरे घरे कबो लड़ाई नहीं हुआ थे? लड़ाई भिड़ाई रहे मने एक होई जाए। हाँ सासू अम्मा का करी है, तो दुनिया का रीत है। और जहाँ चारि बर्तन रहिहैं सासू नंद के बीच में, हुआँ तो चारि बर्तन खटकबे करिहैं। काहे लिए टेंशन लिए तू? धीरे धीरे समझदारी आइ जाई। अबे एक लड़का का बाप बने है छोटू, अबे एक आधा ऊ हुए दियो, तनी गंभीरता नहीं ना बे उनके अंदर, लौंडियाई पना है। अबे कौनी अजय उमर रही, और लव मैरिज कर लीन, उमर कौनो थोड़े रही गुठला बच्ची के शादी करे के, और ना छोटुए के उमर रही। अबे हल्की एज में कइ लीन तो अपन वत्ता लड़का पनी बुद्धि अबे वत्ता नहीं ना। देखत नहीं, कहीं भी रोवावत रही माँ गुठला बच्ची विदाई के समय, कहीं भी रोवावत रही, बहुत बहुत याद आवत है, गौनई गावत रही, का गावत रही, एक बात पूछती है बताओ ना अम्मा जी, छुपाओ ना अम्मा जी, का याद हमरी आवत नहीं। एक बात पूछती हूँ बताओ ना अम्मा जी, छुपाओ ना अम्मा जी, का याद हमरी आवत नहीं। समझ सके, समझ सके तुम्हारा दुख। अब बिटिया कहिया छोड़ के आई तो दिल में यहाँ धुक धुक होता है। अपने करेजे टुकड़ा छोड़ के आई तो थोड़ा बहुत तो कष्ट पड़ता है। का करिहो सासू अम्मा, फिर ये तो विधि का विधान है। बिटिया के ससुरे छोड़ के वहीं का परत है। बेटी के जन्म से ऊंची पगड़िया, चौघर संपत्ति होई हो, चौघर संपत्ति होई हो। मैया नहानी सूरज पैया लागी, बेटी जिना घर होई हो, बेटी जिना घर होई हो। बेटी के जनमे से ऊंची पगड़िया, चौघर संपत्ति होई हो। सही बात है बहिनी होरी, बिटिया घर में रहे, बिटिया विदा हो जाए, कत्ता दुख होत है। वही तना हमारी सासू अम्मा का आज बड़ा दुख होए रहा। अब दो तीन रोज से अपनी बिटिया खिया रही, बिटिया के छोड़ के आई तो दुख तकलीफ तो हवे करी, याद तो अबे करी। चलो अच्छा, टेंशन न लिया सासू अम्मा, देखा तुम्हारी खातिन बढ़िया उर्दे के दाली में यहाँ बढ़िया पलाकी बनाई दे, ताजी ताजी लाइन टूर के। अब बनाई दे तो अपन जौन है तुमका खवाई बढ़िया, थोड़ा तुम्हारा जीव जुड़ा जाए, आराम कर लियो, दो तीन रोज से हम थकी हो। अरे नाही माँ मोटकी पतोहिया, ज्यादा टीम झाम करे कौनो जरूरत नहीं, ज्यादा परेशान हुए। तुम पंचे तक ही तीन रोज से परेशान रही हो। अरे कौनो बात नहीं ने अम्मा, कौनो बात नहीं ने। आखिर हमार नंद आही रही, परेशान हुए हमार फर्ज ना, भौजाई आहिन तब। भगवान ऐसी भौजाई सबका दिए, सबका दिए भगवान। समझ में आई गवा बुढ़न चाव के, बहुत जल्दी समझ में आई गवा। ला बड़काई जीजी खाना वाना बनाओ, अब हुआं ना बैठा जाए, खटिया में उलर के बैठी गई, बनाते लागी भूखा खाई। रूपमती के अम्मा होरी, अरे तुम पंचे कब कब बनाई लीन करब खाना पीना, कि मोटकी के नाव पट्टा लिखा है, जब देखो जब जीजी बनाओ, जीजी बनाओ लगाए रहतू है। ना तो जुल्फाही बनावे के नेरे जाना घुघुटा हो। रूपमती की बिटिया बनी परी, ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय से कम थोड़ा रही, ऐश्वर्या राय श्री देवी बनी परी है। ओका बिचारी कहिया जब देखो जब, जब देखो जब, जीजी तुमहिन बना लियो, जीजी तुमहिन बना लियो। बुढ़न चा, बहुत जल्दी असली रंग दिखाई दी है। अबे तुम्हारा रोटू पिटे तो रही, अब अत्ती जल्दी नर्राए लागी। ई स्वभाव तुम्हार कब्बो जाबे न करी। ई स्वभाव हमार चला जाए ना कब्बो, तो तुम मानो कि ना रही, हमार सर पर तांडव करिहा, तांडव घुघुट्टा ही। हमका पता रही थोड़ी देर बाद ही अब सासू अम्मा का असली बोल निकरे वाला है। अरे बहिनी, हम तो मार डेराई गए, उलरी के बैठे ना है ऐसी। जा अपन चारा पानी करवाई दिया जाए, एक जनी कंडा पाथ दिया जाए। अपन मोटकी कहिया खाना बनावे लगाई दे, तो कम से कम बाहर का काम तो अकेले कर लीन करा। अब कहिया जीजी चला कंडा पथवावे, जीजी चला गोबर पथवावे, जीजी चला भैंसी के पानी पियावे, वहू में जीजी साथे साथे लागी रहे, खानो जीजी बनाई लिए। तो महारानी के तना खाली दुइ जनी बैठी रहतू जब देखो जब। बुढ़ंची, बिना नर्राए तो एका एक दिन कामे नहीं चलता है। अबे जाई थे, अबे मंझलई जीजी के बारन में यहाँ तेल लगाई थे, मालिश वालिश कर दे तब फिर जाई। आ तो कहा तो बूढ़ा तुम्हारी मालिश कर दे, हाथन ग्वाड़न के गटई के दबाई दे। मारिस घुघुट्टा ही बोल मटोल मारिस, गलत दबाई हमारी गटई दबाई, यही खातिर तो एका बेह के लायन कि आवे हमार गटई दबावे आए। अरे सासू अम्मा, मजाक काहे करत है कि तुम हूँ? वैसे सासू अम्मा तुम्हारे साथे मजा लेत रहन, मजा, ऐसी कौनो बात नहीं, तुम्हारा गटई न दबौबे, एकदम निश्चिंत रहो, परेशान ना हो। अरे काकी, घूमी आए गुठली खिया से? हाँ चटकीला, घूमी आए ना, आवा बैठा आए, आओ कसक निकर परी बहरी आ पैरी। अरे काकी बैठाओ ना, आ नहती मांगे। यही के अलावा कौनो काम है तुम्हारे पास चटकीला? न का बैठा मांगे के अलावा। अरे ऐसी कौनो बात नहीं, कल बाजार नहीं गन है तो टमाटर नहीं रहे, तो हम कहन दुठई टमाटर ले लई, आ दुठई प्याज ले लई, आ दुठई आलू, तो लइके अपन सब्जी अब्जी बनाए लई जाए। आई हमारी मौसी के बिटिया, नहीं तो चाहे हम चटनियो बाँटि के खाए लई थे, लेकिन मेहमान आए तो दूसरे खातिन कसक अपन चटनी अटनी नीक नहीं लागत बाँटे में। तो हम कहन दुठई आलू, दुठई प्याज, आ दुठई टमाटर मांगी लई तो बन जाई अपन सब्जी। तो एक काम करो ना चटकीला, दुठई आलू, दुठई टमाटर, दुठई प्याज का करिहो, सीधा सीधा सब्जी बनी बनाई ना लई लियो तो तुमका बनवाई को ना पड़ी। अगर बनी बनाई दे दिया तो इससे अच्छी कौन बात है, बनी बनाई दे दिया फिर अपनी कटोरी में यहाँ दिया लौटा दिया, मैं तुमका धोए मांज के। ना का बैठो, आई बनी बनाई सब्जी लिए बड़ी आई। बड़के जीजी इनका कुछ दियो ना, ना तो टमाटर दियो, ना प्याज दियो, ना आलू, कुछ है नहीं हमारे घर में। जाओ यहाँ से भागो, जहाँ लियो का जहाँ लियो जाए। आई बड़ी परपंचनी हो। नहीं मैं कहूँ मांगे मांगे आवा तो फिर लौटारा नहीं जाता है। यह बात बिल्कुल सासू अम्मा सही कहे। अगर मंगता दुआरे पर मांगे आ जाए, भीख मांगे, तो का लौटारे का ना चाहिए, जौने आशीर्वाद दिए। हाँ? अच्छा मजाक कर लिया तू काकी तुम हूँ। ये चटकीली अपनी आदत से बाज न हारी। अरे मजाक थोड़ा है, तो हकीकत आए तुमका देखाई था, हकीकत आए बोली था। अब हाल चाल ठीक है गुठला बच्ची के, सब ठीक है? इनका बताई दिया परपंच नियम न बैठियो का हाल चाल, तो गांव भरे में गीता गावे जाए, परपंच करे जाए न बैठियो। देखे काकी तुम्हार छोटकी कहीं भी चिढ़ा करत हमसे, जब देखा जब लड़ा लड़ा लगाए रहा था। अतना कूटी जाती चटकीला, लेकिन चटकीला सुधरिहैं ना कब अपनी आदत से। मांगे थोड़े आई, ई आई हाल चाल पूछे गुठला के। गुठला के हाल चाल बताते ही पूरे गांव परपंच करे जाए, फलाने के नंद ऐसी, फलाने के नंद वैसी। सासू अम्मा कुछ बतावे कहू जरूरत नहीं ना, जौन अपन कमी जस्ती होई, जौन परेशानी होई, निपटे के हमहिन पंचन कही है, कहू कुछ बतावे जरूरत नहीं। ए चटकीला, ए, बैठ के वहाँ परपंच ना करो, निकल अपने घर का। जब दांते उबाला जौन चलिए तू सबेरे सबेरे मांगे मांगे तिन की तरह। निकल जा यहाँ से, मैं घर से जा। हाँ? तो इतना छोटकी खुल्ले आम हमार बेइज्जती करत, खुल्ले आम। आ काकी तुमहू कुछ बोलतू नहीं, बैठी मुस्कियातू खाली। अब का बोला काकी, तुम्हार पच्चे लड़ाई चले करत, हम का बोली, लड़तू भिड़तू ये खुआतू। यह भी जौन भगवतू ना छोटका आया हमारे घरे कबो मांगे तुमहू का दिया अच्छे से। इन लिया, ई कहाँ भुलानी है? मांगे उबा करबे तो का तुम ही नहीं हो का? बहुत घर हमारे, हमका कुछ कमी जस्ती है तो हम कहू घर से मांग लेबे। चटकीला नक बैठियो, दते बिलियो, हवेलियो, तुम्हारे घरे ना उबे नक बैठा मांगे। छोटकी हमारी, इनके सबके लड़ाई में हमहू को मजा आवे लागत कब्बो कब्बो। जा अच्छा दे दिया, आलू प्याज दे दिया, जौन जौन कहे, दुइ ठे टमाटर दे दिया, दो चार ठे आलू दे दिया, प्याज दे दिया, के घर में मेहमान आए बन जाए के सब्जी उब्जी। चटकीला तुम ये ठैया चुपचाप निकल लियो, चुप्पे चाप निकल लियो ठैया से, नहीं बहन पा जाइयो हमसे प्रसाद। अरे बाप रे बाप, भागी ले नहीं कहूँ से ना हुआ सही में कूटी दिया हमका। लिए तो सही में भाग गए। अब भागी काहे ना माँ, छोटकी दो आ जाए इतना बढ़िया दी इस दवाई नहीं भागे करबे करी।